यार, तुम तान लगा रहे थे यार, तुम डिस्टर्ब कर दे रहे हो। कहत है सरकाई दे खटिया। चलो, यही लाइन तुम सुनाओ। हम देखो बहुत ज्ञानी टीचर हैं। वो कैसे लगत है? हाँ, इसमें हम अवार्ड वगैरह भी जीत चुके हैं। अरे गुरुजी, हे गुरुजी। क्या हुआ जी? कहाँ लिए चलत है? देखो बेटा, आज का जो हम लोग का गिटार का लेसन है ना, वो लेसन हमारा आज ऐसा है कि जो हमारा नेचर है ना, उससे रिलेटेड हमारा ये लेसन है। तो आज हमारा ये इच्छा हुआ कि आप लोगों को बाग बगीचे में लिवा के चलें और नेचर के जो देख रहे हो चारों तरफ नेचर ना। अरे, हम बगीचा में ना जाब। काहे? अरे, हम सियारे बहुत डेराइत है। बे, पागल हो गया, बेवकूफ वकूफ हो गया जो है। चलो, चुप मार के तुम। गुरुजी, वही बगीचवा में हम सुअर देखे। अरे यार, ये तो बड़े बेवकूफ बेवकूफ लड़के डाले। चलो, तुम आगे आओ, चलो। ये लोग नहीं पढ़ेंगे, ये लोग पढ़ने नहीं आते हैं, खाली मस्ती करने आते हैं। सीखना है तो सही। भरे के लिए चल बा, हमें ना है। अरे यार, तुम गजब है, तुम ही लोग ना कह रहे सुअर और फेवरेट है ना भाई। चलो, चलो डाल। चलो, चलो, फ्रंट से चलो फटाफट। आज का जो लेसन हम पढ़ाने वाले हैं ना, हाँ गुरुजी। वो थोड़ा हमारे नेचर से रिलेटेड है। अच्छा, अच्छा। और थोड़ा उस तरीके का एटमॉस्फेयर हम क्रिएट करना चाहते हैं, इसीलिए हम सोच रहे हैं चलो आप लोग को चला हो, चला। एक अच्छे बाग बगीचा में, चला भैया। बगीचे में पढ़ा। चलो, बेवकूफी ना किया करो, चलो जल्दी से आओ, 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 जल्दी से चलो। खाए रही था। सब लोग बैठ गए अच्छे से? अरे गुरुजी, पाँव लागी। खुद, अरे, अरे, अभी साथ में ही गोड़ छू के आए हो ना। बैठो, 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 अच्छे से बैठो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। आज कुछ लोग अभी बाकी है ना, आवत है। कोई दिक्कत नहीं, आने दो, तब तक हम आप लोग को जो है थोड़ा सा बेसिक जानकारी देते हैं। अब देखो यहाँ का नज़ारा देखो कितना अच्छा है। अब जो अच्छा है गुरुजी। बस सियरा ना आवे बस। अरे यार, तुम पागल ओगल हो क्या जो है यहाँ? थोड़ा ध्यान तुम अपना सियार के तरफ से हटा के हम लोग के तरफ करो। देखे हो भूत? पागल जैसी बात करते हो यार। ढेर के भूत भूत मत किया कर ना, रतिया के एकाध दिन आके चुम्मा उम्मा ले लेगी। हाँ। चुम्मा लेथिन का? नहीं। देखो बेटा, तो पहले तो सबसे पहले इस नज़ारे को देख लो, कितना अच्छा नज़ारा है यहाँ का। है, बच के देखो, पागल। वही तो कहा गुरुजी, नज़ारा देख ले। अरे तो नज़ारा मतलब क्या, मतलब उठ के चढ़ के एकदम देखने में चढ़ के देखो। नहीं। चलो, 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 जो बकवास ढेर के मत करो सब लोग। देखो, डॉली कुछ नहीं बोल रही, डॉली इतने अच्छे से, तुम्हारी दो लोग, ये तो पुराना हो चुका है तब भी जो है, और ये नया। डॉली बड़ी अच्छी है। शरारत नहीं, एकदम सही से। चलो देखो, पहले सबसे ध्यान दो, ए, सब लोग ध्यान दो। और तुम्हारा एडमिशन नया हुआ है ना? हाँ गुरुजी, हाँ। हाँ, तो बेसिक जानकारी पहले ध्यान से सुनो। और तुम भी, तुमको इतना दिन हो गया एडमिशन लिए, लेकिन कुछ डॉली को देख लो, डॉली से सीखो कुछ। इतना दिन से वो कितना आगे निकल गई है। गुरुजी, तो आप फेवरेट डॉली है ना? अरे यार, तुम गजब हो जो है। देखो, सबसे पहले गिटार को हम लोग इस तरीके से पकड़ते हैं और इस बद्धी को इस तरीके से यहाँ पे डालते हैं। ऐसे पकड़ी? तुम पहले बैठ के किसी चीज को ध्यान से देखो। हाँ, और उसके बाद देखो, ये हमारे ये सब तार होते हैं, स्ट्रिंग, और उसके बाद, हाँ। लाइन तो ना आए ना? तार से दे, बहुत हाथ दिमाग वैसे ही हो गया, ढेर के बकबकौरी लगाऊंगा। बोल ना। देखो, तो इसके बाद इस गिटार को इस तरीके से पकड़ते हैं। और हमारा जो लेसन आज नेचर से रिलेटेड है, तो पहले बेसिक जानकारी जान लो जो नए लोग आए। और बाकी और लोग कहाँ हैं? आ रहे हैं, आ रहे हैं, रास्ते में हैं। चलो अच्छा, तब तक बेसिक जानकारी दो। सबसे पहले एक स्ट्रिंग, मतलब एक तार को बजा के दिखाते हैं। ये कौन आवाज रहा गुरुजी? गिटार का आवाज है, और किसका था? अरे यार, जैसे लगत रहा ना। ब्रेकिया मारत है, ट्रकिया भोंई दे बोला था। और सही लागता। तुम बहुत बोल रहे हो, पुराने स्टूडेंट हो कि नए को भड़का रहे हो। चलो ध्यान दो इधर। अभी आवाज नहीं मैच, रुक जाओ, अभी मैच करा रहे हैं। मैच अबे ऑस्ट्रेलिया और इंडिया क होई वाला बा गुरुजी। यह मैच होई का? अरे यार, हम आवाज मैच करा रहे हैं इस आवाज से। ये बता दिया करो गुरुजी। ए, ए। का बा गुरुजी को? मैच हो रहा है ना? तबीयत खराब बा का गुरुजी के? अरे, हम जो सवाल पूछ रहे हैं उसको बताओगे कि इसके बारे में हम पूछ रहे हैं, तो तुम पता नहीं क्या उल्टा से। बहुत पुराना है ना? हाँ भैया। काहे के हमने से पूछे थे, सही बा, सही वाला डाउट बा कुछ। इनकरे गुरुजी के कुछ अउतई उतई नाई। बहुत डाउट बा का? तब का? ए, क्या बाल तू बाग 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 कर? कुछ नहीं, कुछ नहीं गुरुजी, कुछ नहीं, कुछ नहीं। का सिखउबा आज? पहले तो हमारा आवाज पहले बताओ कैसा लग रहा है? बहुत अच्छा बा, मीठ आवत है गुरुजी एकदम। चीखे हो का? हैं? हाजमोला जैसा लागत। मैं छुआ? अच्छा, हमारा गुरुजी आवाजवा मैच कर लिया। पाड़ा बाड़ा हो का जी, इतना चिल्ला रहे हो? मैच करत है ना गुरुजी। तुम लोग एकदम, पहले ध्यान से सुनोगे तब मैच कराओगे। घुस जाओ इसी में, घुस जाओ। ये नहीं कहा है, गुरुवर जी कहा है। अरे तो घुस के थोड़ी बोले मैच कराने के लिए। ध्यान से सुनो। हाँ, ध्यान से सुनो। तो डाली कैसे तू सीखत हूँ यहाँ बैठ के? डाली, क्या हुआ? हम तोहर रिश्तेदार है, ईंटवा उठा के मारब, कपरवा फूट जाए, बताइ देते। क्या हुआ? हम स्टूडेंट हो, स्टूडेंट जरा रहो। अरे वाले है गुरुजी। ए, तुम बहुत बोल रहे हो। ये पुराना स्टूडेंट है। पुराना नहीं है, बहुत पुराना स्टूडेंट है। अब तब तो कुछ सीखे हो। हाँ, जब गुरुआ के कुछ नहीं होता। सारे गा। सारे वाला सीखे। ए, हम सरगम नहीं सिखा रहे हैं, हारमोनियम नहीं सिखा रहे हैं, हम गिटार सिखा रहे हैं। पहले गिटार सुनो। हाँ, बढ़ाओ आगे। अरे हाँ, ई वाला मैच करे से। मैच किए ना? हाँ, वही मैच करे। हाँ, अब तब सुनो, इसी धुन पे हम एक गाना सुनाते हैं। हाँ, कहो, सुनो। और उस गाने को ध्यान से सुनना, आप लोग से भी बजवाएंगे, आप लोग को भी गाना है। ठीक है, ठीक है। तुझे देखा तो जाना सनम। चलो, यही लाइन दोहराओ तुम लोग। चला, शुरू करो। अरे, हम गा चुके हैं ना, तुम लोग गा के बताओ। दे तो बजाई। अरे, तुम लोग बहुत बेवकूफ हो, हम बजा रहे, तुम लोग गाओ। अच्छा। तुझे देखा तो। उधर नहीं, इधर। ए मोटू, ए मोटे, इधर, उधर नहीं। कहीं नहीं देखा तब तोहईं लगा, ये हम गावत रहे। डाली देख के। हाँ, तुझे देखा। तुझे देखा तो जाना। उसको देख के हम बोले, अब हम लिया डंडी। अच्छा, चला, अच्छा, फिर से गाई। पागल है, पागल। ए, फोड़ देंगे, यही बता दे रहे हैं। ये स्ट्रिंग हुआ है, फालतू वाला बकबक। सही से सीखना है कि नहीं? नहीं, हमारे क्लास से बाहर जाओ। मोटकू तो पुराना है। हाँ। का करी? ऐसे हम फालतू फीस देइत है। तो मत आना कल से, फालतू फीस लग रहा है, जाओ मत आना। नहीं, गुरुजी, हमार नाम बंद काटा है। हम सीखब, हम हाँ, सीखो जी। हम सीखब, हम सीखब। सरकाई लो खटिया। गुरुजी, खटिया कहाँ बा? सरकाई देई। यार, तुम तान लगा रहे थे यार, तुम डिस्टर्ब कर दे रहे हो। कहत है सरकाई दे खटिया। चलो, यही लाइन तुम सुनाओ। सुनाई? हाँ। आप सुनाइए भैया। हम देखो बहुत ज्ञानी टीचर हैं। वो कैसे लगत है? हाँ, इसमें हम अवार्ड वगैरह भी जीत चुके हैं। इसके लिए तुम लोग संदेह मत करो, सही से जो मैं सिखा रहा हूँ सीखो, और नहीं सीख सकते तो क्लास में डिस्टर्ब मत करो। हम डाली केवल अकेले हम अच्छे से सिखा सकते हैं। अकेले सीखोगे? यार तुम लोग बहुत बदतमीजी है। गुरुजी बहुत ए, बदतमीजी नहीं, सही सही। का कहत है? जो हम बोल रहे हैं उसको सा बोलो। सा। हम हूर देंगे। सा कह रहे हैं तो आ, मुँह खोल के माछी हग देगी। सा। हाँ, सा, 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 आ, आ। तब कैसे गाएं? ए मोटू यार, तुम पुराने स्टूडेंट को सिखाओ। अच्छा, तू बता, तू कर। सा। अरे, अरे, चल, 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 भाग, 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 भाग इधर से। नहीं गुरुजी, हम फीस दे। अब हम, गुरुजी, हम फीस अब हम एको क्लास नहीं चलाएंगे। अब तो, छोड़ो पहले पर, छोड़ो।